फूल ले आए, लगाइ ला, चला खा ल, चला नाश्ता कइ ल, चला। चला भौजी, कब से माँगत रही, ओके दिहू है? तोहरे भौजी के एक झउआ देता, भौजी हुर के बैठी है। अथि कह दे, माई बाप इहे सिखाए हैं तोर, सिखाए का हुआ है रे? माई बाबू के ऊपर जिन जाओ न, चढ़ के हूँचि देब, हड्डियाँ टूटि जाए, समझ गए कि नाहीं? जेठान नाहीं, से सरो भूकंप है जना। बतावा, भगवान कपारे आइ गया ना भाई, हमार देवर देवरान सोवत हैं, इनके सब त उल्ला शरम धोइ के पी ले के हैं। देश के घरे झाड़ू पोछा कुल होइ गया, हमरे घरे एक घोट चाय नाहीं मिला, न झाड़ू पोछा काउ कही, पता नहीं वो भवा कि नाहीं भवा, चल के देखी। कहो हे छोटका, छोटका। का हवा चिल्लात हऊ? अरे बहिनी, तोहे कुछ लाज शरम बा कि नाहीं बाटे? का भवा बताओ? आने पड़ोसे देख ला मेहरारू, 4 बजे से उठ के कुल काम ही काम खटत ही हैं, और तू नहाऊ धोऊ नाहीं बई? नहाए है, नहावे के बार और झारे बैठी रहे। ई बतावा, नाश्ता पानी बनवे के देख समय आई है, हमें जाए के बहरे खेते में गेहूं सेहूं काटे, और तू भतार ले घरे में ओलियान हो, तोहरे कुछ समझ बा कि नाहीं? बच्ची कहाँ बा? घर में है। वही ले ले ओलियान रहा जा घरे में, जवन है वही। का भाभी, का बोलत हो? का भाभी, का होई, जब मेहर ले घरे में ओलियान है, तोहरे कुछ समझ बुद्धि बा कि नाहीं बाटे? का बा, का करे के बा? खेते में जाए के बा, गेहूं काटे के बा, बान्हे के बाटे। चला चली आवा। हाँ, आवा। चला चली आवा, निसर गए। और तू जाए के नाश्ता पहले बनवा, आज हमें चाउमीन खाए के बा। चला ठीक। काले से मन हमार कहा था चाउमीन खाई, चाउमीन खाई के 1 मिनट के फुर्सत नाहीं पावत है। और तू लक्ष्मी घरे में आओ तो दिन भर वही घरे में भीतरान रहा। चाउमीन में खाए के जना लड़का हमारे ये बेटा, तोहर चाउमीन खाए के मन कहा तो चलते बनाइ देबे। इनकर बोली देखा, छोटवार हैं, लड़किया होवइया बा। जब लड़किया पेटे में रहे तब चाउमीन खाए के मन कहा, वैसे नाहीं खाए के मन कहा। बोली बोलत है हम, यही देखा, हम कहिया का आई है, एक काल आइन हमें सुनावती हैं। रच के जहाँ अपने आदमी के लगे बैठे उठे, तहाँ इनकरे मार जलन, इतनी जलन, इतनी जलन, कहै के ना, बाप रे, पता न का देख के जलत ही। बैठे उठे न देही, बस जलन ही रहत हमार। चाउमीन खाए वाली भइन, जना लड़का होइहैं अब चाउमीन खाए वाली। ए, खाए के बा भतारे सबने मछली शहर से मंगवाइ ले, कहाँ दूर बाजार बाटे? एक तो गैस ना भरान, चूल्हा पे चला बनवा। धोती कपड़ा जर सुलुक जाए, ओकर बात ना बाटे। चाउमीन और बर्गर खाई, पिज्जा आई, बढ़िया ही। जेठान मिली, उहो झरझर रही। गोसैया गड़ैया ना कि लाइन के जेठान मिली। का बड़बड़ात हऊ कौनी बेला को? का बड़बड़ात है? कुछ ना, ये बनवत है चूल्हा पे, बहुत तेज धुआं लागत और रस का टेस्टी बनाऊ, खाए तनी नीक लागे, मन भर जाए। एक आध पलरा, एक आध झऊ मरचा ना दी का एमा? वो तो जनते है फुहर फुहर ही रही, कहाँ सहूर होए। हला है चाउमीन बा। जब फुहर उबाल के धई के तब गए तोहे उठावाई। जब अबे के हबू खाए के मन बा, ला। जब उबाल दू है तो बनवा में कितना टाइम लागत रहा? अच्छी बतलात रहे मैं से, तू हमका डिस्टर्ब कर दू है। रतिया भर नाई बतिया के खातू, दिने बतिया जरूरी रहता घर में लेके भीतर आई भी ना। अब दिन भर काम खटा रहे, राती जाए सोई जाए कि बतलावे राती। बड़ा बड़ा बेटवा बिटिया हो जन शर्म नाई आवत, जल्दी से बने चाउमीन लेके आवा, बात दोहराऊ खो हमार। बात दोहराऊ, ये धमकी आवत है, बात दोहराऊ जिन बात दोहराई ही। दिमाग खराब करी ना, ये पौनिया ना जरते तेलवा जिभिए चुगा दे, बस बड़का टेस्ट ले लेबू तू, बड़ी टेस्ट लेवइये भई हो। जेठान है, मनई कहा था, बातचीत जेठान है, जेठान है बहिनी, ये जेठान, ये सहूर लगाए के धरे हैं, चाउमीन बनवे बिना। सरवा। बनाई दे बहिनी, खा ले, जात हइन हर जोतई न खेते में, गेहूं काटे जात हइन, मारो न भूख तड़की बाटे। केनकर चाउमीन नाई बना, अब बतावा, दुनिया का खेते में अब खाए होइत, पानी पिए होइत, शरीर में कुछ रच के दम होइ जात, जाइत काटित कम से कम एक आध 2 घंटा। अब भतार उनकर कह के गा चला भौजी काटी, अब पता नहीं गा काटे कि कतौ चट्टे बहर लग संगे घूमत या, उहो का पता। अरे चौमिनिया तोहर बना कि नाहीं बना? ले आवत है, ले आवत है, बस चला दिन ले आवत है। जल्दी से लेके आवा। इनकर बतावा, घरे में नाई कई पावत हइन। अब हम रही, अब बूढ़ा हमार रहे, खेतवा में करी, बहरा करी, तने बुढ़िया कहे छोटकी आ जाए, घरे में करे, तई बहरे बहरे करे। ये देखा छोटकी के। चली दे दे, एक जनी है न, कब के चलात हैं, ले आवा, ले आवा, 10 चाउमीन, चलो चाउमीन को खा नाई है, मार चाउमीन के आशिक भई हैं। चली दे दे तो निसार की। मार पता न कवन भूख मार लगी, उन्हें बर्दाश्त नहीं होता। दे दे, भरी ले, और खाए, खाए जाए अपन। जी रोके लिए हैं। अबे तक निसरे नाई कि मेहरारू ना बिना चार दाई चिल्लाने सुन ला, ला, ला खा। केस गरमात ही हो इतना? का गरमात है? कब्बे चलत रहे कि बैठे उठे माथा अरे, मचा चम्मच दू। मरचा नून पड़ा बा कि वैसे लिया थमाई दूला? बिना मरचा नून बनत का? तो जितना तोहरे सहुरवा हमें पता ही बाटे। तो सहुरवा ना आवे तो बनाई खाई ले हो तू, का खाई चल्लानू हमें? इतना मोहना ना चलावा। का मुँह चलावत हई? बैठा उठा बाफत का देबू। दो रोटी सेक के धई देता, इतना बड़ा हमर कपर कपर करे। उधर चाउमीन बनावे के कपारे चढ़ जाती है। का कपारे चढ़त है? जब कपारे चढ़े दे, तब ना रच के आदमी के लगे बैठे तो बर्दाश्त ही नहीं भो। का कपारे चढ़े तोहरे हम? नहीं, तोहरे आदमी के हम ले जाके बैठे, इतना फालतू बोलू जिन, बताई देती है। हम ना यार के जिन लगे बैठते होबू। देखा, माई बाप ये कुछ सिखाए हैं तो करबू का, बोलबू कैसे ना? अरे, हमहू के नाश्ता पानी मिले। तो तोहरे मेहर बा, मांगा नाश्ता पानी, भौजी के लगे का आवत या? भौजी तो है यही चपई का। घाम होई गया, चला तब हम जाते हो। बिना खाए साँड़े से मोटानी है। हाँ, बर्धक ने तो अन्य साली हैं साँड़े सब आई हन भरा भरा। अरे तोहर मेहर खियावे तो हैं, भौजी ठीक है ले इनका जिंदगी भर। इतना बड़ा करन गाड़ी पर चड्ढी धोवे, चड्ढी गंजी कुल लिया लिया देत रहे कपड़ा लत्ता। आज भौजी भुलाई गई, बड़वार भौजी महतारी समान रहत ही, लेकिन मेहर आए भाईहन भौजी के लगे बिना खाए साँड़े से पला हन, तो निकल रहन डोलाता ही ना आइया। बित्ता भरे के रहन भैया भौजी से पाल कितना बड़ा कई दी है। आज जब से मेहर आए तो मेहर काम में आवता, भैया भौजी कोनो सुनाई ना बाटे। आई हन भौजी जुड़वावे आवत हन। देखी नीक बा कि नाई। चाउमीन त नंबर 1 बना बा, बा। सहूर त बा एकरे खूब। बहुत नीक चाउमीन बनाए बा। मन खुश होइ गया कि मना कहत ये खूब खाई, लेकिन नहीं छोड़ब का। पूछनी नीक बा, कह देब नाई नीक बा। उनका भतरा ना जाए खाए बिना। अपने देवर के हम बहुत मानत रहे, बहुत खियावत पियावत रहे, लेकिन ना जब से इनकर मेहरारू आए तब से ऐसन बदल गया ना, तो भाई हमहू बदले के पड़े। ताली एक हाथे नाई बाजत, दोनों हाथे बाजत है। जैसन ओकर ही वैसे हमहू करब। ऐ गते गते खा, गते गते खा। ए दीदी, नगद बा? मरचो कम बा? केथलाए बनाए हऊ? ऐसे खात हो जैसे भैंसी हरदम लगी रहे, और नगद ना बाटे। ए, कम होत ले। हो का बता, खवा थोड़न बाटे। बेलना ले आई का हुरे बिने? केथौ सहूर तोहरे बाटे भैया, बेलना ले आई, वो अपने में हुरी ले बेलना। नगद ना, न खवात हो तू सूरज। अब हाँ ढेर मुड़े चढ़ी रहे, फेंक दे उठाई, चली जाऊ यहाँ से। बतावा ला। खाए चली जात हईं, और अबे नगद ना आवे, दा नगद ना आवे, दा हम धइ ले अपन, दा हम अपन धइ ले, दा। बतावा ला, निकर। ना, ना खाब हम, ले जा। आई हमरा मुँहे तर छीने, ले जा चापा अपन, जहन्नुम ना बा, हम ना खाब तोहार। इतना काहे थूक गौजन नटाई, पेटवा टोम ले, हम ले तू हाथवा ना किसी निसार के ले ले हम। गइन है, झटक के दावा देखाए के हमें गइन है। अब तोहरे में ना एक्स्ट्रा मरचा नाइक देबे। चली देखी हमरे कहाँ गइन, एक जनी त आइन खाइन, और ऊपर से जब हमें देखिन है तो थूक थाक के भाग के गइन है। जाए देखी हमरे गइन कहाँ गइन, उन्हें दे दे कुछ खाए पी ले। ये तो अपन दावा दिमाग दिखाए के गइन है, बड़ी जेठन्नी भई है इन्हें। मेहरारू कहा करत, मेहरारू खिलाफ होए, भौजाई कहा करत, का करी, भौजाई हमार बहुत सेवा करे रही। ए, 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 ए। जात है चुम्मार के रुका, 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 रुका हो, रुका हो, खाई ले, खाई ले तो हूँ, रुक जा। का कहा, का खियावत हऊ? अरे चाउमीन बनाने चला, खाई ले तो हूँ। दुपहरिया उठे वाला कितना कटा होत? कटा होत तो का करी, तो यहाँ बतलाई लगा है। तो हमने फूल ले हला लगाए ला, चला खा, चला नाश्ता कर, चला। चला भौजी कब से मांगत रही हो के दिहू है? तोरे भौजी के एक झउआ देता, भौजी हुर के बैठी है। तोहार ये आदत है, सवेरे बनाए हो तू, का करे चरबा सुन। अरे राम रे बा, गजब। घरे में त घरे में, रास्ता में लई लई हाथे में हाथ मिलाई चलत या, कुछ तो शर्म कर तू। तो चला तोरे हाथे में हाथ मिला लेते। आऊ हमरे हाथे में हाथ मिलावई। अब मैं से दू साथी देखत हो तो प्रॉब्लम बा, तोरे साथ जाते तो प्रॉब्लम रही कैसे? 20 साल बियाह होई गया, कबो भतारे के संगे केहू के सामने ऐसे हाथे में हाथ मिला के ना डाले। और तू काली के लवंडी आ जाऊ, हाथे में हाथ मिला के चलत हऊ। अरे मोरे माई, तो बड़ा, बहुत बड़ा गड़बड़ हो गया यार। तू 20 साल तक अपने आदमी गड़बड़ हो गया। अब का, अब तू घरे में बैठे लायक नाहीं हौ, जब तू बीच समाज में हाथ पकड़ चलत हौ, चल के गेहूं काटा, समझू? तब कैसे लड़के भएन तोहर? लड़किया भए ना, ढेर चबर चबर लड़ा जिन, समझू? शरम नाहीं आवत, ये कुल माई बाप सिखाए रहन तोहर संस्कार। गाड़ी बैठी। अच्छा चल, अब आज तोहरे साथ रहा करब हम। तू हमरे साथे का रहबू? इहो दिक्कत तोहरे बा, यानी तोहर मारे खाए मन कहत का तोहर? चल हसुआ उठाओ, चलते खेते में, ठीक बा? अपना तो चाउमीन हुरु ऐसे घपर घपर, अउ हम बिना खाए जाबे, हम खाए वाले तब जब हम ऐसे ना जाबे। गोबर दुआर सबेरे से करत करत जांगर हमार खिया जातिया, ओका बिन त नाई केहू घसत रहे, अब चापे बिना मोहबाए है, खाती की नहीं है। हमहू बर्तन माजे, चूल्हा सहिते गए, नहाए धोए, सजे बजे है, हम ना थकी है, पेट तो बैठ भट्ठा काम करे, तू जा सजा, और जा वही भतार लेके ना वही घरे में लिया जा, वही में रहो, निसरू जिन, इहे तोहरे करे आवत है, कुछ तो आवत ना एकरे सिवा। बड़ी माई बने कोशिश करत हईन। चला। अपने औकात में रहा करा। चला तू बेना डोलाऊ ना, गर्मी पड़त। बेना डोलाई। बित्ता भरे के रहे ना, बेनवई डोलाई के से पाल केतना बड़ा कइ दे, जवन लइक पसरत हऊ। अबे उल्टा बेरी आए हैं, हमका कहत हईन, चला तू बेनिया डोलाऊ। अच्छा, तब काहे तू इतना बोलता है? नाश्ता पानी करे तू, तू जा ना देवता। अरे, हमसे ज्यादा लड़े कोशिश जिन करा। अब तोहरे भतारे के बोलाइब, और आज का तोहे अलग कई छोड़ब, समझ लू तू। अगर हम अलगे होइ गए ना, तो समझ ल, तोहरो खैर ना रहे। अति के दे, माई बाप इहे सिखाए हैं तोर, सिखाए का हुआ है रे? माई बाबू के ऊपर जिन जाओ ना, चढ़ के हूँच देब, हड्डिये टूट जाए, समझ गए नहीं? जेठान ना, से सर भूकंप है जन।